रामबाण सुरमा, एक बार आंखों में डालिए, आंखें टक से खुल जाएंगी, 14 जोजन तक दिखाई देगा आपको। गजोधर पांडे का खानदानी रामबाण सुरमा। आइए, इससे बेहतर सुरमा आज तक ना आपने देखा है और ना मरने के पहले देख पाएंगे। गजोधर पांडे का खानदानी नुस्खा, एक बार आजमाइए, जिंदगी भर 14 जोजन तक देखिए। सिर्फ एक बार हमारे ठेले के पास आइए, गजोधर पांडे का सुरमा लेकर जाइए। बस, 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 तू पहुँच तो गयो कम से कम, तोही क हम अगोरत रहनी लहबंदा तैयार कइ कइ। पिछले दाईं त तू भाग ठाड़ भय रहा ना, अब की तू कैसे यहाँ आइ गयो? आइ गयो है तो तुहें समसोझ तो नाहीं जाए दियब आज हम। अरे भैया, मुँह से बात कीन जात है, का होइगा बताओ हमें, कुछ मामला का भय, जैसे जानकारी देबो तो ओम्हन हम कुछ सुधार कइ लेब भैया। रिसिहा नाई परा जाता, तोहरे मोहारे बाटन, अपने मोहारे तो कुकुरौ शेर होइ जात है। डंडा लाठी धइ दियो, प्रेम से बताओ तकलीफ का भय, का तकलीफ भय? गजोधर पांडे बहुत पहुँचा खिलाड़ी है, अब्बे इहे इलाज कइ देइत है तोहार हम। नहीं, नहीं, तू हमार इलाज न करो सार नहीं कर, हम तोहार इलाज करब। जौन इस सुरमा के बहाने तू खेला रचे हो ना, कुल हमरे समझ में आइ गए है। आज तुहें लाद के ले जाए के परी, तुहें अपने हाथे गोड़े तो तू नाहीं जाबो आज। ना, ना, रुको बा मंडली, मारे पीटे वाला कौनो काम नाहीं है, ठीक है? केहू रोजगारी का मोहारे मारे पीटे के नाहीं चाही। पहले बतइबो का माजरा भय है, ओकरे बाद तब जौन होई तौन देखा जाए। वहीं रुको, बताओ का भय। अरे काका, पूछो न सार, ई छटा हरामी है, बहुत बड़ा, मतलब कुछ वमहन गरबा गुंजाइश हइये ना, एका सारे क हमें मार ले दियो। ई आ रहा लगभग 2 महीना पहले सुरमा बेचे, और सुरमवा हम जैसे कहा था जौनी मेर बोला था 14 जोजन देखाए परी, यह कुछ सोच के हम अपने अँखिया में लेहन डरुआ थोड़े के। अरे काका, का बताई तुमसे, सुरमा नाई मिर्चा सारो महन भरिया है पीस के। हमार अँखिया न खुला, अँखिया एकदम बंद होइके भर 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 पानी अँखिया मा से गिरे। वही बीच में हमरे मेहररुआ के पलझा के ओकर नंबर लइके चला गए, तब से दुइनों सट के बतुआत है सारे। ई मनई हुए सार, मार ले जो हमें, एका मार ले जो, मार के सारे के हथवा गोड़वा तूर दी, दोबारा केहू कौरी ना मामू बनावे। ना काका, तू बीचे से हट जाओ, हट जाओ तू बीचे से, हमार खून एकदम छनकत है, जान लो। अच्छा, तो यह नाते तू सुरमा बेचे निकरे हो, कहो पांड़े। मने तोहरे अंदर कौनो सुधार हइये नाहीं है, उमिर होइ गए पांड़े। कबो तो मने काऊ कह दे तोहरे बारे में, काका, ए पेलई काका, छोड़ दे, इन्हें पांड़े कहीं आज मनई बनिन जाए नीक के। ठीक है, बमंडली उठा ले हैं हम मुगदर, इन्हें मार के इन्हें देहिया भर बूक दे दियो इनके, ओकरे बाद देखा जाई का होत है। ना, ना, चिरौंजी, थोड़ा देर रुको, पहले पूरा माजरा जान ले दियो, ओकरे बाद तब बात होई। कहो पांड़े, मने अब तो सुधर जाओ, दू ठो लड़कियां हैं तोहरे, मेहरारू है इतना सुंदर, घर दुआर, खेत बारी, अब चेत लियो यार, का तू बिना मतलब के नौटंकी शुरू किया हो? ये साफ है, साफ झूठ बोलत है पेलई काका। रामो राम कहो गंगा उठाई ले, हम नाई कुछ किहन है। जैसे हमारे हैं सुरमा बेचे, हमरे साथे राम पदारथ अवन का लड़का रहे। तो या जब सुरमवा डारिन तो छटपट छटपट करे लागे बिना मतलब के। वलरि गए यहीं खटिया बिछाए के। ओकरे बाद इनके मेहरुआ नंबरवा वही राम पदारथ लइ लिहिन रहा। हम कुछु नाई किहन है। मने कुछु ही नाई, हमार ओमहन कौनो गलती हइये नाई है। अब जो दूसर इनके साथे कांड कइ दिए तो ओकर हम जिम्मेदारी थोड़ा लेहन। हमार दुनिया ठेका नाई है। चुप होइ जाओ, नहीं मार डारब तुहे का बताए देइत है। तू सब गढ़ा मथा रहा, पहले से लइके आए रहे, उन्हें समझाए बुझाए के हमरे साथे सार कांड कइ दिस, ओकरे बाद कहा था हमार कौनो गलतिये नाई है। या साहेब पांड़े, सुरमवा बेचे तू आए रहे हो, तोहार सुरमा इनके आँखी में परा तब इनके आँख बंद भय, वह बीचे में अगर इनके साथे कौनो कांड भय तो जिम्मेदारी तोहार है महान, तीसरे केहू कौनो जिम्मेदारी नाई है। समझो नाई समझो? अब ओकर जवन कुछ है तवन तुहे भोगे के परी। हम दू जने तुहे कुछ न बचाए पाइब, हम ना बवंडली से कहब कि नहीं मारो पीटो ना। बका तू जानो, तू ओढ़ो बिछाओ, हमसे कौनो मतलब नाई है। घरा जो तोहरे मलकिन जानी गई कि तू सुरमा बेचे के बहाने ई खेल करत हो, अरे तो का बता दी तोहार का हाल करी है। चले काका, हमें कौनो मेर हियाँ से निकारो। सुरमा उरमा हम ले जाए फेंक देइत है, कुल सरजू जी में बहाए देइत है। हमें हियाँ से कौनो मेर समसोझ निकरे दियो पहले।